बसवा काटावे चले हैं राजा दशरथ। बतावा पंडितो जी हमें फोन कइ कहेन तैयार रहा, बस हम अउते हई। बतावा बैठ कब से राह जो देखातो ना है। अच्छा महाराज, आवा, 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 आवा। अरे काव बताई बचई, बड़ा लेट होइ गया। पोतवा हमार ना हाँ, हाँ। साइकिलिया लेके चला गा रहा है। नहीं अब तो वही के चक्कर में लेट होइ गए है। हाँ, हाँ। जौन है कहे भागा भागा चली, और एक तो जानत ह बचई, हाँ। बावन दरे जजमानी ब केका केका छोड़बा। नहीं, नहीं, सही कहा था अब महाराज। जानत हा हमार से एक सरकारी नौकरी त बा नाय, हाँ, हाँ। वही कुल से दुइ पैसा आवे वाला। त जौन है, कहै के बा है, बाटा तैयार न? हाँ, हाँ, महाराज, चला, बात चर्चा बाद में होई। हाँ, देखत है कितना विलम्ब हो, दिन हा गए। अरे भाई, अब कार्यक्रम आगे बढ़ावा। धूपो होइ जाता। हाँ, हाँ। और ऐसन करा, नौनिया आए बा कि नहीं आए? नाही, नौनिया त बहुत बिजी बा, जानत है ना, चार जगह ले लेब सट्टा। तब आजू हे कुल लीपे के रहा, चौक पूरे के रहा है। त हमरे बहिनिया बा न। बहिनिया गुलबिया आए बे? हाँ, हाँ। अरे गुलबिया बोला, गुलबिया बोला। ए गुलाबी। बुलाओ का। ए बिट्टी। का भैया? पाँव लागी पंडित जी। हाँ, खुश रहा बिटिया, खुश। कब आऊ है? अरे तो भाई, पंडित जी, दू दिन अगवै से आयल है, लेवे देवे के बात। अरे तो पगली आई है, जब बटोरबी थे कुल लिपवाओ पोतवाओ, जल्दी कर तन क्या। अच्छा, अब हमही करे के रह गल है। अब नौनिया नाई आई बिटिया, अरे हद पर अपन ले लू जवन बा महाराज। हाँ, हाँ। ऐसन कर, ए बिट्टी। ना? हाँ, पूरा मिले। पीछे मत हटिया जा, नहीं। नाउन वाला काम करावे जा। चल, ओकर दूध ले ले, बस करा। बिटिया सुन, हम है ने, हाँ। तै क्या परेशान है, हम देवाऊ। हाँ, तो जगह जगह दिवाया। नौनिया के पंडितवा देवावत है। हाँ, तो दिवाया। हाँ, देवाऊ, तै टेंशन जिन ले, हे लीप और तनके चौक पूर जल्दी। बसवा नाई गड़ा, बसवा फट से गड़वाई दे, इलपोहना सिलपोहना आ जाई, कुल करवाऊ। भैया हो। हाँ। भौजी का जन सोने का हार है, समझ ला, रख दा हमरे नाम से। चल। यह मिली। चल, तोरे नामे होई गे, बस काम करवाओ। पंडित जी जितना कहे उतना सुन। अब तई एक चीज विदा जी नाड़ी जो। जाती गोबर आने। ठीक। हमरो भैया ना हमका सस्ते समझ ले हैं। आ रहे एशियल फेशियल कराए के बढ़िया से बियाहे में चलम निक के करब, त ई गोबर गिदर लगाए देन हाथे में, नाउन वाला काम करावे लगन हमसे। चला भैया ठीक बा ना, भौजी का सोने का हार ले लेही, तोहू का जनबा। पंडित जी। हाँ बिटिया। हे देखा लीप दे, ठीक बाटे? अरे लीप दू बिटिया, बहुत विलम्ब होता। हाँ। जहाँ जल्दी जल्दी लीप ले। तो लिपैबे करी के औरो कुछ ऊपर होए? चौकवा पूर दे। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बा ना? हाँ। अब जा पंडित जी, तोहरे कहे कह देते, नहीं तो हम थोड़ी ना करी थी। बिटिया, का कही जात, बुआ हऊ लड़कियन के, कह देबू तो कवन बेजा बा? अन बम्बई रही था, हम गोबर गिदर देखबो ना करी, यहाँ तू हाथे से लिपवावे लगा। बिटिया जानत हू, हाँ। पहले के जमाने गोबर बड़े काम की चीज है। अच्छा पंडित जी। हाँ, हाँ, गोबर बड़े काम की चीज है। दुनिया जौन है, बिना गोबरे से लीपे घर जौन है, अशुद्ध ही रहत है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। लीप ले, लीप के जल्दी। भौजी, ए भौजी, आ तनी देख ले अपन अंगना निक के लीपे है कि नाय। चिल्ला चिल्ला ना नटई फाट गइल, बाकी एन बिया का दीदी, का चिल्लात हौ? ऐसे लीप जात है यार, अच्छी बड़ा कोर चरकोन झट लीपे हो तो तोहरे घरे बियाह गवन नाय परत का, ऐसे लीपे हौ? चुप रहा, अभी मैं लड़की लेकर छोट छोट हन का बियाह गौने पड़ा बा, देवरे का बियाह रहा तो वो परदेसे में होई गया रहा। कहाँ से लीपे परदेसे में होई गया, चाहे जौन कर्म तो कराइन खोए, झट से लीपे चौक पूरी जहाँ पर रान पड़ोसी कहे आवर अच्छी बसवा गलत काहे जाए दो चार मनई, आए, अब अकेले मनई है, हम मौका नाय पावत है, तो जाबू चार घरे कह देबू, जान तो लगन बड़ी तेज बा, नाव नाय न्याय पाहिन, अब नाव नहीं आवा तब तो है कि देबै। अरे तो हम जाना थी देबू, बाकी हम ना जानत रहे कि आके हम कहीं कुल खटे कोई, नहीं तो हम फेशियल वेशियल कुछ कराए ओराए ना हो जानो, बम्बई में इतना पैसा अरे चुप रह तू रानी, हमार गाय इतना मस्त गोबर करत, हम रगड़ देब, तोहार मुँह साफ हो जाए, टेंशन जिन ले जानो। अरे भौजी बताए, हमार नखुनिया कुल टूट गइल रे। अरे रानी, सुबह पे ई का टू टू करत हो? बड़ी पैसा अरे दे रहली। नंदो निक निक गाना चटक चटक गावा, खुशियाली के दिन है, डीजे उजे जान तो है, डीजे कुल हौ, ठीक बा? बैंड पार्टी तो है, हम समझत रहे ना वैसे। अच्छा, पहले नाचत रहे, भयो नाचब। और का, भतीजे के बियाह है, नाचा कूदा, नेक चार ला हंसी खुशी, हम तनके चाउर बनवत रहे। अच्छा, अच्छा, जा बनावा चाउर। परछन उरछन करे बिना। जा बनाए ला चाउर, ठीक बा ना? सारा काम तोहार हमें करे के परत, ई कुल काम फुए के है जानो। हम ना जानत रहे कुल फुए अब हम तो 500 नीचे नहीं करे, मुँहे टेढ़ करबो। ए भौजी। जल्दी जल्दी लिपे, लिपे, लिपे जिन करा। ठीक बा, ठीक बा, लिपाते चल। हम महतारी है लड़के के, नाही तबे तोहे लिप के दिखाई देत, हमें लिपे पूरे के ठीक बा, हम चरकोन में लिप देत हई, और कहाँ जी, कहाँ, कहाँ जाई? आए जा, जा जोगिंदर किहाँ कहि आवा। अच्छा, अच्छा। और जौन ललई हैं, वो हैं, ललई हैं, छंगी हैं, भंगू हैं, सब जोखई हैं, सबके किहाँ जा कहि आवा। ए भौजी, एक बात बताई। अरे अपन पुरनका मनइयन जौन कुल हन सबके घर, हाँ, हाँ, अबहीं आवाजाही खान पियन बा। अच्छा, अच्छा, हमरे बियाहवा से झगड़ा भरा। पंडित खुदइ का जानी कि हाँ, नैन मटक्का करत रहेन। अरे और इतना लेट कइ के आए हैं? जवान है, हम ही कहत है, अरे त लीप जल्दी तो। अच्छा बतावा पंडित, दिन वह ग, 12 बजे अब बूढ़ी बूढ़ा बिना खाए पिए है, लड़किया को ना खियाए पियाए। बिटिया जानत हू पतोहू, इतना जजमानी बा, सबके देखे ताके के परत है। कितना कितना जौन है देखब, अकेल पंडित गाँव भरे में केहू बा नाय, कहाँ कहाँ जा, अब सोचे का। हाँ, तो है तब हमरे घर रहा लेट करे के, इनाय रची सब गरवाई आए। लेट होई के तू टेंशन जिन ले, अब्बे। बल्कि तड़के आए होता तो है माठा उठा दे दिए होई, खींच ले होता एक बेली गुड़ माठा। बुढ़ापा का अवस्था। पंडित जी। हाँ भैया। हमरे बुढ़िए थोड़ा न गरम मिजाज का, बुरा जिन माने। चला, कौनो बात नाहीं हे भैया। हाँ। पंडित के जाता ही है नरम। हाँ? हाँ, हाँ। पंडित के केतनो बोलबा, लेकिन प्यार से बोलउबा, बचई ने फेर आई हैं। चल, फेर आई हैं। अब ठीक बा ना, तोहार करेजा जुड़ा गल। ए बहिनी, अब जो, जो कहि के आओ, एक दा समझा तोरे पल्ले ना पड़त, जो अब। चौकवा पूरी के वैसे जाई भौजी? अरे पूर दे। पूर के जाई? चौक पूर दे, गोबर ले जाके फेंक दे, हाथ धोइ ले चौक पूर तब जा। ठीक बा, जात है। तनिका जल्दी करा। अब जात ही, तोहरे के कहे कुआं खोदन का? अब नंदोई आई जाइए, घोड़ा के न्याय उछड़ाई लगबो। आवे वाला हन ना, उते होइहैं। हाँ, ए सरी न्याय सहरात है। बहुत हमार नीभन ननद है। अरे, कहा बूढ़ा तोहूँ जिन पकपका। सब रहा, जैसे तू वैसे तोहार बहिन, हमारी असरा तोहार बीत गया, ना इतना। अरे, तो नहाने यही हमरे समनवा हमेशा मजाक वैसे बटबै के हन पंडित, का करी? इनके साथे जैसे हम झेले है नी, हम ही जानत है। भौजी, हट नहीं तो डंडवा हल जाई, हट। बाल मारब एक सोटी। चल, अब आरती बैठ जाए थे। हे रे। नाने करे दे, जे बिटिया कह के जल्दी हमका ए बताओ, पंडित, हाँ। तू बतावा, हमरे कुल ना ही आवत। बतावत है, बतावत है। पंडित जी, हाँ। देखा सही चौको पुरात बा। हाँ, हाँ, सही पुरात बिटिया, हाँ, सही पुरात। बाद में कहिया मत कि नहीं बहिनी, कम्मई ला। हाँ, बाद में कहिया मत। ए, तनी पचरा उचरा गाए द्या तू, ऐसे पूरत हऊ सादा ही सादा। एक आध डिजाइन बनाई, तू नाहीं पागल हऊ। अरे देवी देवता के नउआ लेहे जाबू, पचरा उचरा गाए दे रची। अच्छा, तो ए भौजी गाऊ तू, हम तो जानते ही, पीछे से तोरे दोहराई, काम करत ही ना, भुलाई गेल ही। गाओ, गावा गाओ। रची। गाओ। जऊ माई जानते निबिया अइबू हमारे अगने हो बहोरई लगते ना अपने आचरन से खोरिया बहोरई लगते ना। अपने आचरा से खोरिया हो बहोरे लगतुन। लंबी लंबी केसिया के लंबा बा सिकउआ की झारई लागिन। बुढ़िया माई आपन केसिया की झारई लागिन। बुढ़िया माई आपन केसिया की झारे लगनीन। लंबे लंबे बाँसवा के लंबा लंबा पोड़वा हो की काटै लागैन। हे, अब न गाय बोई हम, अब हमें बड़ा काम करे के, जा तू तो जल्दी पड़ोसनवा के लेके आ तू। हाँ भौजी, अकेले तू गावत गो तो नटइये फाट जाई तो कैसे चौके बैठबी? आउ तो भतवानी दिन, इन्हें आई काट दिन पहले चली ललकारी। हाँ, आए तबो तो खटवावत हऊ। जात हई, जात हई, जात हई। चली भौजी कहा त जल्दी से जाई बोला लियाई सबके, नहीं त देर होत बा। ए दुल्हनिया। हाँ पंडित जी, बतावे का चाहे? लड़कवा के बुलाओ फटाफट, जौन है, और अगवा काम बाकी भी न, बसवा गड़ाई दी और हम मंत्रियों के पूजवा करवाओ कुल। ठीक बा, ठीक बा गुरुजी, हाँ, जात है, तुरंत बुलाओ, हाँ, हम यार कुल तैयारी कर दे है। जाना था तोहार बियाह है, एहर ओहर कहाँ गोल भरा था? आइ गया। पंडित जी, बच्चा। बैठी पीछे हम। हाँ महाराज। का रे, तै तो बड़ा मोटान जात है रे। बाहर करी महाराज। हाँ, तो बच्चा, बाहरे क चीज खाबा, तब हैसा तो होबे करबा। ए, मेहरारू आई मारी जब गाँड़ी पे चार लात न, कुल मोटाई पची जाई। महाराज, देखा, हम बाहरी चीज से खाइत ना, लेकिन जब बजरिया में जाइत ना, जियरा मानत ना, का करी, उहे लंगलतउआ मान लेइत। ऐसन करा, पिटिया में काथे पाँच जने का और बुलाइ ले, और यही घउआ लगवाइ ले, खनवाइ दी, ओकरे बाद होइ जाए। अच्छा, अच्छा, ठीक बा। ए ननदो! कहाँ गन? ननदो? नंदू कहाँ गन? नंदू बुलाइ ले। उठाओ, हमरे सबका लियाइ के आवा नानी। लियाइ के ए नंदू! बसवा गड़ा आवा यार, तो हो आवा। तनिके छंगू बुलाइ दे। हे पंडित, हा छंगू तनी जात है, आवाज देत है। ए छंगू! कहाँ गएन? अरे आवत हन, आवत हन। भौजी, कुछ कहा थी का हमका? ऐसन करा। हाँ, उनके बेटउआ के, लोग एक बेटउआ बुलाइ दे। छोटका बा, छोटका के ली। छुई दे बस। हाँ। ए कुदरिया पकड़ बचाई ते। कुदरिया पाँच जने पकड़ ले। हाँ, वो पकड़ा तो कुदारी पकड़ी है तो। चलो। हाँ, पाँच जने पकड़ ले। कई जने भया, रुका रहा। एक, दू, तीन, चार, पाँच। हाँ। हाँ, पकड़ा। पाँच। आपो पकड़ी। हाँ, हाँ, पकड़ा। पाँच घाव मारा। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। एक जने खोद डारा, एक जने खोदा। हाँ, खोदा। हट जा भाई। ए भैया, हट जा, हट जा। बैठा तू, बैठा, हम अब तोहार काम रहत बोलाइत है, हाँ? बैठा। पंडित जी, हमार कोनो काम बाटे? अबे बतात है बिटिया, गउँवा वालन बुलाओ ने। हाँ, कहे आल है सब, कोई कोई नहात बा, कोई रंग ना लगावत बा, आवे में टाइम लागत है। हाँ, हाँ भाई, बियाहे शादी अरे पंडित, घबरा जिन, तोहे दान दक्षिणे मिले, तोहार पूजा पाठ वाला सारा दान दक्षिणे बिटिया। नहीं, मार पड़ोसी न जवन है ना, दिल चोर नाई है नेक्कौ। हाँ। दे ले बहुत आगे है। चला, अब हैं देखत है बचई केतना तोहार पड़ोसिन लायक हैं सब। हर जगह जजमानी ही पइबे, देख ली है। ए बचई, ऐसन करा, गड्ढा खनाए के बा। हाँ। थोड़ के पूजा कइ ले, पूजा के बाद जौन है, आचमनी कराए पहले पैती पहिने। का पंडित? हाँ। बड़ा लेट भी लगा। कहाँ रहू बूढ़ा? अरे का बताई। अरे बचई, तोहई इहो कुछ सिखावे के परत। हाँ, बियाह सियाने का सीधा पहिने। इहे देखत रहे, कब शंख बाज आचमनी करा। चली देखी का होता। आचमनी करा रे, बैठा, बैठा संग ए बड़की माई। अरे हाउ, भौजी ना आइले से? भौजी त ना आइन, बिट्टी। हाँ। ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः। हे पेटहवा बेटवा, देखे चाटे जी। हम हाथ धोइ लिहा, हाथ धोइ लिहा बेटवा, कुल पिए के नाई ने। हाथ धोइ लिहा। चला रची, भगवान के ध्यान धरा। ला। देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर्जग कोकिलस्य विश्वेश्वरी पाहि विश्वेश्वरस्य गौरी सुताय गणनाथ नमस्ते। जी है। रची गणेश भगवान के ध्यान धरा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षं मांसं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। है दिया। ऐसन करा, बचई हो। ओ, अरे, थोड़ा सा जल चढ़ावा, यहीं से जल चढ़ावा। जितना पंडित कहाँ मन लगा की है, ई शुभ काम के गेट बाय गेट जिन समझा। बलाइ ले पाँचों जने के बसवा गड़ावा। पहले ओथा करा, 1 मिनट, 1 रुपया के सिक्का ले हऊ? सिक्का? हाँ। ला पकड़ा। भौजी, 1 रुपया नाहीं निकला था। गुरुजी ले। हाँ। पाने के पत्ता ना ले आवत गया। चला, कौनो बात ना, जौन बा उहे करा। जब मंत्र पढ़ ले, त हिम नाई दी है, ठीक बा? मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। ओम गणानां त्वा गणपतिं गं हवामहे, ओम गणिनां त्वा गणपतिं, ओम वसो मम जनानां पर्वतम। या, इधर, ओथम डाला। बुलाओ पाँचों जने के। बाँस गड़ावा। अरे गुलाबी बिटिया, हाँ। बाँस गड़ाई जात, गइबू कुछ? हाँ, हाँ, गावे के तो बा। मड़उआ उठाई क्या? अब खड़ा करा पहले बसवा, खड़ा कर। तू भौजी लइकन लेके का परेशान हऊ? यही हइन देवरान जेठान, जब काम काज परे मुँह टेढ़ रहे। अरे बाबा। त लड़कियो पकड़ा रे पाँच मिला। अरे पाँच जने पकड़ ला। हाँ, हम पकड़त ही, पकड़त ही। बसवा वाला गावा रे, कौनो के नाई। अरे, है झंगाई पोतवा के हथवा रची लगाई दे। केहू के नाई आवत पंडित, तोहईं गावता तनी। हम गाई? हाँ। अरे, इतना जने जुटा बटुरा, तू ता पुरनिया हऊ बूढ़ा। हरियर हरियर बसवा वाला काहे न मंगा दे तू? कुली केहू के नाई आवत है। पंडित के जात गावत। हाँ, हाँ, उहै पंडित के सब लथेरबा, जहाँ जा उहै जजमानी में सब हमही के लथेरत है। ए बचई, उठा करा, त ए बिटिया, तोहई ना छुए के बहिनी हो, तोहई ना, तू ही बैठा, बहुत जा परे आजी के लगे बैठा। ए बचई, त गाइबू, हमही गावे के परत, अरे पंडित, हमही के लथेरबा सब जने। हमार सबके सब सुने बा, तोहार सब सुने। गावा। अच्छा सुना भाई, गाय देत है, जब तोहन से एक बात, बसवा कटावे चले हैं राजा दशरथ, अंगूरी में गड़ी खपीस, अंगूरी बेदनिया परन चढ़ी बैठाई, ककही के अपजस होय। बसवा कटावै चले हैं राजा दशरथ, अंगूरी में गड़ी खपीस। ऐसन करा। अंगूरी बेदनिया परन राजा दशरथ, ककही के अपजस होय। ऐसन करा बूढ़ा। गाना होइगे, का ठे पचरा गाय लीत जा। अच्छा, अच्छा। और ओकरे बाद फटाफट पूजा मंत्री तैयारी करा, मंत्री पूजा वाला। अरे पंडित, तोहरे पचरा ना आए, तू पचरा गावा, हमने दोहराई। कुल हमही से गवाइबू, हाँ? त ऐसन करा बचई। हाँ। हाँ, जा, कुल तैयारी करा, ओथा ले आवत जा। ए नंदो, सर सामान ले आवत जा। हम चौके बैठी है, कैसे लेके तै लियावा, नहीं कलसा फलसा धरा जा। तनी तो हम हेल्प कइ दे, जानता हो जैसे नान्हे के रहिन वैसे अबे तक। लेके आवत बा बिटिया, गुलबिया बहुत तेज बा, आवे दे। पड़ोसी है। कलसा लेते आऊ। देखा पंडित जी। हाँ, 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 कुल ले आवा, कुल ले आवा। हे देखा। कुल धरा। ए दुल्हन। हाँ गुरुजी। गुलबिया के बोलवावा, कलसा भरावा जल्दी से, पूजा ए ननद, का रानी तू तो गजब बाटू। नेक चाल ले बिना सटी रहत हो, कमवा के करे? ले आए तो गुरुजी ये बहुत ललचाई हैं, हाँ। लेकिन आपन पदे पदे गोले रहत है। भाई, ये पद एने दीदी बहिनी बतियाई खोए कतौ हरवा लुपला। भतीजे के बियाह है तो लेबे करे। अरे चल, ले, चल बिटिया, ठीक ले है। हाँ, तो हम देबे करे। ना, ना, ना। नहीं, नहीं। हाँ। हे गुरुजी, एन्हे इतना आज हम नेक देब ना, पूछा जिन, हमार भैंसिया ना पड़वा बियान बा। अरे। सोचत है हाँक देबै। ना, ना। खलिए भरी कलसवा। काव चाहे? ठीक वैसे भरब। अरे काव चाहे? तो हम कलसा उलसा भरब नाय। आए दाल सब्जी बनी घर में, जा खाई ले। नहीं खावे के ना हो, दे पैसा कौड़ी दे। पैसा? और का, वैसे कलसा छुच्छे भरब। अरे भरत इकट्ठा ही लिहो। पैसा डाल फिर भरबै। इकट्ठा ही लिहू, चला मौर बनहात के ले लिहू। नहीं, नहीं, छुच्छे ना, पहले दे। जौन है तौन दे। मनबू ने? ना। दे भाई, ओका जल्दी कर, उहो काम आगे बढ़ावा, ई तो झिकझिक बहुत अच्छा, करत शुभ है। कामे करा, फिर देबै। का पंडित जी, का कहे रहा? तोसे कुल दिवाई तो का? मिला ना है का बिटिया? 5 रुपया में का कर ले? चल, जवन पाए 16 32 आना कर जल्दी, ओकरे बाद अपन लड़ी हुई जा में। भौजाई। भैया, भुलाया मत। हाँ, ला तोहउ दे दो, तोहर बहिन है। पचरवा गावा हो, कलसवा भरत है। का पंडित? हाँ। गवाई? थे गाय ले, गाय ले भरता। गायो महिमा तारे गायो भवानी, लेते शीतला माई के नाम। तोहरी शरण मैया माई जागरो पे मोरी जग पूजन होय। पंडित आपन कार्यक्रम करा। हाँ, कार्यक्रम, हाँ, आगे चालू करते ही। और कुछ करे के बाटे हमरे? नहीं, तू बिटिया अब बैठा, हम एने से पूजा, हाँ, हाँ, हम एने से पूजा करवाई। हाँ, लूटे के फिर आओ। ऐसन करा, रची हरदी लगावा, गौरी गणेश, कलसा, टीका और टिकी लेव, टिकी लेव, गाय दे। हाँ। अरे तो टिकी लेव, यही ना आई गाय जात। यही। तेल लगाई के ही, ठीक है। ठीक, गावा। पंडित बताई ही जवन नाई, नाई, अचरा पचरा भले गायल, टिक लेव, यही ना आई गाय जात है। नाही, हमन के तो कुल में टिकु टिकु गाई जाते। तो गाइल भाई, गाइल। गा माई गा। टिकी लिहू, टिकी लिहू, गौरा गणेश रे, फेरी काऊ टिकबू शीतला माई का मांग रे, फेरी काऊ टिकबू। फेरिया काऊ टिकबू शीतला माई के मांग रे। होइ गया? अब काऊ करी पंडित? ला, अच्छत फूल ला। बुढ़उआ के दे दे, तोर जैसे लागत दिने के सोवत है। अरे, उनका तो हम परेशान होइ गए ये जजमाने से अपने। ला हाथवा में ला, 1 रुपया ले आया, हाथवा में ले ली है। कलसवा में लागे। कमाए माई धरे है, बेटवा बियाह जात बाटा। नहीं, तू लेके आए। हाँ, वह दिन भर चाय बेचे, रात के दारू पी के लुंड रहा है। तो हम जानत हई कैसे बियाह था गुरुजी। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। एमा नाई दे, कलसम डार दी है। आम एक पल्ला लगा बिटिया। बतावे गुरुजी। हाँ, आम एक पल्ला लगा ली है। ज्यादा जिन कहा जाइए, दीवा वही पर है। ए दिया धरा। दियवत लागत गुरुजी हम चलन जाए। नाहीं, नाहीं। हाँ, बढ़िया से लगाइ दे। ऐसन करा, माचिस ला दिए जरावा। थोड़ा जल्दी जल्दी करा। ऐसे हम तोहरे सब घरे के जात रहे, करत रहे, हमार एक्को दाई मुँह ना बाजा, बंद रहा है। सब कहे फुटहा बाजा भई हो। तमन अम्मा शांत होके बैठी, और पोता भी यहत रहू, एक गोड़े खड़ी रहे तोहरे घरे। चला। नटाई बैठाई दे रहे। यहाँ कहता दुई आखर गाई। दीहे पूजै चली है बड़ी हो जुगुती हो, बड़ी हो जुगुती। अरे ऐसन भौजाई तिनके बड़ी बड़ी चुटुकी, हमरे डीह बाबा के एक चुटुकी। हमरे डीह बाबा के एक चुटकी। ए बिटिया, जलावा, जलावा जल्दी, जलावा। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि। देखाए के, देखाए के खोज दिया जल्दी जल्दी तनी। हाँ, लगाइ दे, लगाइ दे, नीचे में खोज दे, नीचे में खोज दे, खोसाए ते। ओई कलसवा में खोसा। हाँ, लगाइ दे। जैसे फूल चढ़ावा, फूल चढ़ावा कलसा पे। हाँ, चढ़ावा। अरे भैया नंदू, तोहू ले, तोहू अरे बाबा, भाई, हाथ जैसे बतइबा वैसे हम हाथ जोड़ा, ध्यान धरा, हाथ जोड़ा, ध्यान धरा। भगवान पतोही आई जाथिन गुरुजी ने। हाँ। सासई बेकार होथिन, ससुर बड़ा नीक। हाँ। ये तो नीक रही है, इतना मेहनत हम करत है। जमाना चलत बिटिया जवन है, ससुर नगद रहैं। तोहरे पतोह है कि ना हो पंडित जी? पतोह एक ठे बा, रोटी पानी देत बनाई के। नीक बा कि ना? अरे ठीक, रोटी पानी बनाई के देत, उतने ठीक बा। पंडित जी आगे बोला। हाँ तो शुरू करा। हाँ। हाथ जोड़ा थे, भगवान के ध्यान धरा। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणं मानसोकविनाशकारकं। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। देखा ना, बिगाड़े कहा पे रची कस का। धारा, धारा, धारा। चढ़ावा, भगवान चढ़ावा। पूजा पाठ में कम से कम इज्जतिया हमार बचाओ। चुप रहता। रात भर चढ़ा देखत है, जानत है, ठेहुन के मरीज है, तब ठेहुन गोड़ दबाए है। अरे देवी ध्यान धरा। हमें नहीं कहा था। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जरा चढ़ावा, कल सब चढ़ा दी है। तो ऐसन करा बचई। अरे गुरुजी, बताओ तो पे भूख। बतावत ही है, यही करा, रचके से ध्यान धइले, एक धरे के बाद। हाँ, हम समझत है बचई, दोपहर होइ गया, ओकरे बाद सिलपौना कराई दे हम। ला। हे गुरुजी, 1 मिनट रुक जा। हाँ, बता। हौदिये में पिसान चला है, जाए थोर के खाए आवे। तो उहे हौदिये कराए बिटिया, बियाह बाद में केहू। भुखान हन, देखत ना है। देखत ना है, बहिन। हैं, पेटवा का जन के यहाँ के। चला तो हूँ हाथ जोड़ा रचके। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। भगवान के चढ़ाई दे, गोड़ धइले, ओकरे बाद सिलपौना के तैयारी करा। कइ ले चेक करा, जल्दी धरा। कइ ले टीक लिहू, सेनुरस टीकू। हाँ गुरुजी, ठीक है थाई। हाँ, सेनुरस टीक ले, गतौरे के पतरिया दबाई लिहू। पतरिया दबाए। गुरुजी, एकरे कुछ ना होत, कहता हम ही पूरा निपटाई। अरे तो साथे बाटा जोड़ा के था भी नहीं बना, भगवान यही कहा थे। चल हट, हट, टीक जिनते, जाए दे। हे ना दिगाड़ू, तो मेहरारू है। अरे तो राजू ले बड़े हाथे टीका ता, सीधे हाथे टीका। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ। पान दे गुरुजी। देखा गुरुजी, अरे तो राजू, पहले मैं मेहरिया टिकबा की हो, देवतन के पूजे चलता। अरे गुरुजी, ना जानकारी, हम तो कहीं उनकरे माथा नहीं, नहीं, नहीं। करा, ठीक है। तीन। तोहई ना ठीक है कि जब सुतारी है तब तक तोहे सहुरवा बतावत है। बेटवा तोहार हमार ना हो। बिहान पतोह आई जाए ना, लाते मारे तोहे। ए बूढ़ा, तो सहूर से रहा। हम गाना गावत रहा, गाना गाओ सिलपौना के, सिलपौना गाना गाओ। पंडित तू ना गाइबे? अब पंडित ना, गुरुजी अब कहा था, अगर अब राने परोसे मेरे केहू के बियाह परे ना, हाँ, हाँ। तो हुबराजी केहू ताकन जाई। अरे का कहा था आज के जमाना बात सही कही, हमरे मन का हरदम मने करत रहे तो है नानी जिन जाए, जिन जाए, तब तो एक्का पड़ोसिन के मुँहे में छेद ना आवे। देखा, गोड़ धरत है, उनके चक्कर आवत है। हैं? चला। ए गुलाबी, तू तोपा, ढंग से तोपा रचकी। अच्छा, अच्छा, तोपा, हाँ, तोपा रचकी। तोप दे। सिलिपो हैं, सिलिपो हैं, सिलिया सोहागिनी हो। सरगे ही बाटा तू बाटा कवन राम। उठा। घूम लियो। तोहाऊ आशीष हाँ। हो। गुलाबी बल्टी हटाइ लो ऐसे। सिलिपो है, सिलिया। अरे, तू सहे यार, दुनो परानी देवता पूजा तहा की। ए गुरुजी, हाँ। ई नदिया काड़ा बहुत नीच है। हाँ, हरदम नौटंकी देखावत रहत है। बिटिया, ये सामने बेइज्जती हमार कइ ले, कइ ले, वहाँ जब अंदरवा चलबू तब पहला करब, बाद में मार भेंट हो है अब भाई। दुल्हनिया ही देवता पूजात हैं यही। का करे गुरुजी, जिनकी जरी जात है। जल्दी कर, जल्दी कर। मेरी ढाका थी, तू हूँ घार के लगा, तू देखा है। जल्दी कर। चला जा। सिलिपो है, सिलिपो है, सिलिया सोहागिन हो। सरगे ही बाटा तू। अरे, त काव कही हम। कवन रामा तोहऊ आशीषऊ हो। अपने अपने जगह फोड़ ले। सिलिपो अरे! है, सिलिपो है, सिलिया सो पाँच दाएं हो गुरुजी। हो गया? हाँ। अच्छा, देवतन के दाब दे। अच्छा। और ये लाके फट चुमन करावा। अच्छा। हटा दे पर्दवा। हाँ, हाँ। अच्छा। भौजी रे भैया तोके मारेन है, मारेन है। तोहरे मन के थोड़ी ना, तोहर करेजा ठंडा भा होए। हाँ, हाँ। आग लगावत उहे ठोंक देस तो हैं। का नेग कम दे रही। तब का, एक 5 रुपये में काम चलेबू तो कैसे? पंडित जी आगे। हाँ, आगे देवता दाब दी है। हाँ। हाँ, चला ठीक बा। ला रस्सी रच्छा बांध जाई, ओकरे बाद जौन है तोर, ए राजू, आदमी यहाँ से दे आते मनवावा। अच्छा। हाँ, तो हम रची उ ले ले, कुछ दक्षिणियो उक्षिणियो ले आ। हला। कहत है, एकदम बापे के न्याय पगलेटाई जिन देखा, सहूर से रहा। जैसे बाप वैसे बेटवा। बलि राजा धन में तेन बधनानि रक्ष मा चल मा चल। ऐसन करा गुलाबी बिटिया। हाँ, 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 पंडित जी, बोला। यह हजूरी भरा इनकर त। अच्छा। हाँ, हजूरी भरा। खाए बिना ना धरत है। पूजा बिना देखल ही नहीं जिन लागा। हजूरी भरा, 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 भरा। गुड़ धरा, गुड़ एक भेली। गुड़ धरू? तो चला जौन है, पहले हमही चूमब ना? हाँ, हाँ, पहले आप चूमब। हाँ। ए, बूढ़ा। हाँ भाई, ये पंडित। गनवा गाइबू? अरे गौता पंडित, तोहरे गनवा सुने बिना थमाई के तनी देर। अरे, हमही एक तो रगरा जात हा, कुल जजमानी में है, होत ब्याह हा गरहे, जौन है, बड़ा लम्बे मछरी शहर, जजमानी हमार उहाँ तक चलत है। अच्छा। हाँ, हाँ। चला, कौनो बात ना पंडित, हम तोहार गाना सुने हैं पंडित, बड़ा निक गाना गावत है। हाँ। तबे हम आए, हम बैठी रह गए। अच्छा, चला, सथवा, सथवा तो हूँ पुरऊ। चला, ठीक है, तू भारा। 60 के चाउर हालर दुबि रे चुमन चली है। कवन राम चुम्हे रे चुमन चली है। 60 के चाउर हालर दुबि हो चूमा जे चले हैं पंडित राम हो, चूमा जे चले हैं पंडित राम हो, चूमा जे चले हैं। गुलाबी बिटिया, हाँ। ऐसन करा, तू धइ ले। अच्छा, अच्छा। हाँ, कोई सा फिर भरा उनकर हजूरी। होइ गइल? हाँ, हजूरी भरा तोहूँ चुमा। हाँ। अच्छा, होइ गइल? हाँ, ला तोहूँ चुमा, चला। 60 के चाउर हालर दुबि रे चुमन चली हैं। कवन राम के धैर्य हो चुमन चली हैं। 60 के चाउर हालर दुबि रे हो चुमन चली हैं। बोलन राम का धैर्य हो चुमन चली हैं। अगल से चुमैया बेटा, बगल से चुमैया हो। फुआ लोग के छुअल जो बना हाथे जिन लगैया हो। फुआ लोग के छुअल जो बना। हे भैया। कइ लेही ना ऐसे? हाँ, हाँ, लइ ले। तो हम पंडित जी, हमही के लहाया हा। अरे, का कहा था? जब तू हलोरत हो, पंडित। आओ, ऐसन करा, आपन लइ जा, नहीं कोहबरे ओहबरे लइ जाबू, एनहू से कई के, कुल धई के, हमरो भाई सीधा पिसान अब दा दक्षिणा देवावा। हाँ, हाँ, हमहू हाँ। चले, हमार अहो जजमान बाकी बाटे, फिर हम मिलित है। अच्छा, अब अच्छा। हाँ, बिहान बराते के टाइम हुए। अच्छा, लौटब, पंडित। हाँ। हाँ, हाँ। हाँ। इनका ले चली कोहबरे में? हाँ। अच्छा। हाँ, लेके जा, अच्छा, अपन का। वो जुरिया भर के ना? हाँ, जुरिया भर के लेके जा। हाँ, ला। अच्छा पंडित, हाँ। बिहान बियाह कराए के लौटा दुलहिन बलहिन लेके त आवा आपन आपी झांपी, अब बर विदाई कुल ला ना। भाई जवन भी ब्याह तो मिलबे करे। पंडित जी, हाँ, लोटा हाँ। पनिया दा। हाँ, हाँ। कौन गनवा है पंडित जी? अब पंडित जी से कुल जौन है यही पूछबा। चला। कांच पितरिया का इहै नावा कोहबर, इहै नावा कोहबर। कांच पितरिया का इहै नावा कोहबर, इहै नावा कोहबर। अरे बाबा कर चल दामार रे। अइसन मयरिया तूर क हाथे बेचत, झोला हाथे बेचत, अरे आधी रात बोलाई भिनुसार। अरे अइसन चाची के तूर क हाथे बेचत, झोला हाथे बेचत, अरे आधी रात बोलाई भिन। अइसन फुआ के तूर क हाथे बेचत, झोला हाथे बेचत। गुरुजी। हाँ बिटिया, बोला। ले आपन सीधा दान दक्षिणा। सीधा ले आओ। कुल त ठीक बा बिटिया, लेकिन इहे हमार मेहनताना बड़ा कम दिहू। का गुरुजी, गाय भैंस दे दे, का तो हमरे दूर छेड़ है? अरे ना, छेड़ त न ले बिटिया, अगर गाय दे देबो त गऊ दान एक ठे तोहार ले ठीक बा गुरुजी, लेके जा। अच्छा, अच्छा, ठीक बात है, कौनो बात ना है, जौन है, जौन बात दिहू, बहुत दिहू, और भगवान करे तोहार जौन है। हाँ गुरुजी। हाँ, भगवान करे तोहार जोड़ा सुहाग बच्चा बना रहा, तोहार बेटवा पतोह सुखी रहा, तोहार आशीर्वाद बना रहा, जा जुग जुग जिया और घरे परिवार सा लड़कियन बच्चन सहित राज करा।